दोस्तों, आज देखा हमरे घरे मतलब सब बारात विदा कइके ओकरे बाद देखा ये खाना खात हन, ये खाना खाए लेइहन तब मतलब कि जइहन बारात करा। ई देखा मतलब कि हमरे बहिन के घरे से आल हन, ई सब देखा खियावत हन। ई देखा हमरे जीजा का भाई हन और ई देखा हमरे जीजा का बड़ा भाई हन और ई देखा हमार भैने लगिहन। ते भैया ताक दिहन त देखा यार, ई हमार बड़का, ई जीजा लगिहन, एनहु हमार जीजा लगिहन, लेकिन ई हमरे दीदी के नंदे का आदमी हन। ई देखा हमरे दीदी के फुफुआ सास का लड़का है। ई देखा, ई हमार बहनोई हन, ई हमार जीजा हन, ई दुनो भाई हन। देखा, ओकरे बाद देखा, हमार चाची देखा या पूड़ी चोरावत हइन। चाची हमार देखा या पूड़ी चोरावत हइन। देखा या, ए देखा या पूड़ी चोराए के नाउन के देत हइन। ई देखा हमार मौसी हइन। ए अम्मा, ए अम्मा, अम्मा, ई देखा हमार अम्मा। अच्छा अम्मा, हम बस चोटकी नहीं बस। ई ना बेटवा का शादी मतलब कि विदा कइके कैसन लगत है? अच्छा लगत है। हाँ, तो तोरे मन में मतलब कि का अच्छा लगत है कि हमारे अपने आज बेटवा के शादी करत हई? हमार पतोह आई। आज इनकर पतोह आई तो इनके बहुत खुशी है। हाँ। पतोहे के लड़की की तरह मनबू? हाँ। चला भाई, बड़ी खुशी के बात है, अपने पतोहे के लड़की की तरह मनिहैं। ई देखा हमार बहिन तैयार है, देखा ई हमरे बड़की मम्मी के लड़की है। जा फिर से कनी के फोन करता। अच्छा, ई बताओ कि बेटवा के फोन, मतलब कि बियाह करत हऊ, तोहरे कैसन लगत ह? अच्छा लगत ह? त ई हमार ई का नाम ह कि बेटवा पतोह आई तो के लड़की की तरह मनबू कि ओथा पतोहे के तरह? लड़की की तरह मनबू? चला भाई, बड़ी खुशी के बात है, हमार चचियो खुश बाइन कि हमार पतोह आई तो हम लड़की की तरह मानब। ई देखा हमार मौसी है, ई हमार मौसी है भाई। देखा मौसी इतनी खुश बा, कहा के ना। देखा हमार बड़की माई का गलाई मिर्ची खातिन बड़की मम्मी या खुश याल का। चला दोस्तों, अब अगले एपिसोड में मिलब। पापा, एक मिनट, पापा हनी हमार, ई देखा हमार पापा हन तैयार होके देखा बराते जात हन। पापा था हो। ई हेलो दोस्तों, ई देखा हमार बहिन हइन, ई हमार बिचला नंबर बहिन हइन। अच्छा, ई बता बहिनी कि मतलब भाई के शादी में आइल हऊ तो मतलब कि तोहाँ कितना अच्छा लगत ह कि अच्छा, का अच्छा लगत ह? हमें बहुत खुशी होता है कि हमारे भाई की शादी हुई है, बहुत। भाभी अइहन तहार, तो मतलब कि भाभी के मतलब कि बहिन के मनबू? बहिन मानिए तो बहिन की तरह रखो। हाँ। पोछिया के टंगरी धइ के तोड़ी। ओकरे बाद देखा बहन, देखा ई हमार बहनोई, ए नहीं दुनो जनी, ए नहीं मतलब का देख खड़े हो जा। ई हमार जीजा हन, ई हमार बहन दीदी हन। ई जीजा हमके बहुत सपोर्ट करत है ना, मतलब कि पहिले ना जानत, ई जीजा हमके कभो कुछ ना कहले हैं। और फिर मतलब कि हमके हर महीना मतलब कि हमार रिचार्ज भी करा देना। ई एक आखिर कह देला कि अच्छा, बहन, जीजा हमार रिचार्ज खत्म हो गया, तो मैं कहलेन कि चला ठीक है, हम करा दे। बस उन पूछल। ई देखा हमार बहने हैं, ई अंशिका इनका नाम है। और हमके बड़ी खुशी की बात है कि आज हमार जीजा मौर बान्हाए आल हन। तब जीजा तू आज का पइला हम मौर बन्हाई ते देखा देता। अंगूठी। ई देखा, ये अंगूठी पायन है, ये गमछा पायन है। ओकरे बाद ई देखा हमार बड़की मम्मी हैं, ओकर बड़की मम्मी हमार हैं, आइल हैं। को बड़की मम्मी, ई बतावा कि आज तू अपने लड़का का विदा, शादी का मतलब कि करत हऊ, तोहरे कितना अच्छा लगत ह? अच्छा लगत ह कि खराब लगत ह? अरे बहुत बड़ी, मैं बुढ़ाई पार हूँ। अच्छा, ई बताओ, तू पतोह आई तो ओके लड़की समान मनबू कि जैसे कि अपन बिटिया समान मनबू कि पतोह? अरे बिटिया मानब के पतोह माने बा। अच्छा, तो दोस्तों, ई देखा, ए मामा, ए, ई देखा, ई देखा दोस्तों, का गेला हमरे गाँव का नाउन है, हमार मावा लगत हिन। तो देखा आज मावा हमार मतलब कि यहाँ आइल हऊ, कैसन लगत हो आपके? हाँ, नीक लगत है। अच्छा लगत है? हाँ। चला भाई, बड़ी खुशी के बात है। खुशी के बात है। ओकरे बाद तो ई देखा हमार चाची हैं। ए सुना, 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 अच्छा ई बतावा कि ई देखा हमार चाची है, ये हमार बड़की मम्मी है। अच्छा बड़की मम्मी, ई बतावा कि तू अपने लड़का का आज विदाई कैलू है, मतलब कि पतोह आना तोरे गए, पतोह